हमारा नाम है बाबूलाल सगौड़ा वाले। अपने घर से निकले और सगौड़ा खाने के लिए चले। बाबूलाल सगौड़ा, बाबूलाल सगौड़ा, आइए, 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 जी भर के खाइए और पैसा दीजिए। पैसा ना देने पर बर्तन धुलवाने का ऑफर नहीं है। जो खाए वो भी पछताए, जो ना खाए वो औरो पछताए। बाबूलाल सगौड़ा, बाबूलाल सगौड़ा, आओ दौड़ा दौड़ा। एक बार खाबो तो अउबो दौड़ा दौड़ा, इसीलिए नाम है मेरा बाबूलाल सगौड़ा। आज भैया, आज भैया, गरम गरम, गरम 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 एकदम। जूड़ी बुखार हो या सर्दी बुखार जुकाम, भाग जाएगा एकदम दूर जब खाएगा दौड़ा बाबूलाल का सगौड़ा। बाबूलाल संगौड़ा वाले, ऐसा है, ये तोहार बोर्ड ठीक नहीं बा, पहले बोर्ड ठीक कराओ। अब बोर्ड में का गड़बड़ी है? गड़बड़ी यह है, सगौड़ा। पहली बात ये संगौड़ा लिखा बा, संगौड़ा, हाँ, सगौड़ा। स के बाद बिंदी ना रहे चाहे और डबल मात्रा होए चाहे, समझे कि नाहीं? गौड़ा में, हाँ। अरे, एसे तोहसे का मतलब, बोर्ड खाबा कि सगौड़ा खाबो? नहीं, नहीं, आजकल के पीढ़ी पढ़ी लिखी है, सगौड़ा जब तक ना शुद्ध पढ़ पाई तो कहाँ से आई खाए? अरे यार, तू किचाहिन मत करा बोहनी के टाइम पे, खाए को खाओ, नहीं निकलो हियाँ से, हाँ? हियाँ भीड़ लग जात है, दुई भगोना रखे ही। अच्छा, अच्छा, खाली दुई भगोना रखे है? खाली दुई भगोना ना, दुई भगोना रखे ही, दुन्नो भगोना बिकाई जात है, चला जाए दे घरे, समझो? अच्छा, अच्छा, ऐसा है, ले आओ, टेस्ट कराओ, देखी थी बाबूलाल सगौड़ा कैसे है तुम्हारा सगौड़ा। जरूर भैया, जरूर, लेकिन हियाँ टेस्ट करावे बरे दुकान नहीं खोले है, हाँ, बेचे बरे है। बतावा, कसोरा में देई कि कुल्हड़े में देई, हाँ, केथा में देई कि पत्तल वाले में देई, हाँ, केथा में देई, जल्दी बताओ। अरे यार, टेस्ट में केहमे आवा था? अरे यार, तुहूँ रह गए एकदम लंठे। हमका लगत कभो सगौड़ा नहीं खाया का, हाँ? अरे यार, बहुत खाए। तू उतना बेचे ना होबे जितना हम खाए गा होबे, समझो? फिर भी तोहका नहीं पता बा कि केहमे टेस्ट आवत, हम बतावत हई। मिट्टी वाले बर्तन में नंबर 1 के टेस्ट आवत है, हाँ? जा पहले गाँव में पूछ के आवा, हाँ, बुजुर्ग मनइन से। ओकरे बाद हमका बताओ, नहीं बाद में तू नाहीं नुकुर करबो। अरे यार, तू ढेर के लंथरानी जिद्दा, फटाफट देव, हाँ। काव दे? सगौड़ा। अरे यार, उहे तो पूछत ही, केहमे देई? प्लास्टिक में देई कि मिट्टी वाले कुल्हड़ में देई? अरे, मिट्टी के कुल्हड़ में तो बहुत खाए, प्लास्टिक में देव। अब प्लास्टिक में दू ठो बा, एक ठो धोवे वाला बा, एक ठो फेंके वाला बा। तो धोवे वाले में देई कि फेंके वाले में देई? अरे यार, फेंके वाले में देव चाहे धोवे वाले में, दुनो एक ही है ना, देव, देव। नहीं, ऐसे नहीं एक है। फेंके वाला जौन है, उ कमजोर बाटे, ओका खाए के बाद फेंक देथिन। एकवा जौन बा, ओका हम गरम पानी से, सरफ सोडा से धोए के फिर यूज करी थी। तो वही वाला दे देव। ऐसा है, उ वाला हम रखे बंद कर दिए, काहे के धोए के पड़ा था, मनई बाटे नहीं आज। अरे यार, तो फेंके वाला दे देव। ऐसा है, आज बाजारे गा नहीं रहे, हाँ, वो जो थर्माकोल वाला आवत है दुनिया, वो ले नहीं आए। अरे यार, दिमाग जिन खराब करो। अरे भैया, एक प्लेट सगौड़ा खाओ, दिमाग सही हो जाई। अरे यार, तो जब देबा तब ना। एक बात बताओ, तोहरे पास का बा? डायरेक्ट कलछुले से मुँह में डाल सकत हो? नाही भैया, जल जाई। तोहका अपने से लेके खाए के पड़ी, समझो? अच्छा, अच्छा, देव। केथा में देई, कुल्हड़ में देई कि कसोरा में देई? अरे यार, कुल्हड़ कसोरा दू ठी में एक देव। कुल्हड़ में 15 रुपया का है, कसोरा में 30 रुपया का है। अरे यार, तू लोग तो लूट मचाए रखे है, 5 रुपया में उबे करा था। 10 रुपया का कसोरा आवत है, 5 रुपया का कुल्हड़ आवत बा। हाँ, समझो? अरे बाप रे, लुटाई हो गई। पहले जब हम नान के रहे, हाँ, तो देखो भैया, 5 रुपया कसोरा में दे, चार पांच बार तरी पियावे, हाँ, एकदम मजा आई जाए एकदम। कसोरा में देव। ठीक है भैया, ये लेव। ये बताओ भैया, ऊपर से नमक, मिर्ची, बुकनी, हाँ, रहे? अरे यार, खाए देबा कोई छइन? नहीं, नहीं, काला नमक, सेलहा नमक, उजरका नमक, हाँ, मिर्ची पाउडर, धनिया पाउडर, हाँ, जीरा, का लेबा ऊपर से? अरे यार, देबा? आहा, का खुशबू है, खुशबू तो बहुत बढ़िया बा। हाँ भैया, खुशबू बहुत बढ़िया बा, उहै बनावत है, और का। हम भैया उतना आँचे में रह नहीं पाए, खुशबू वही बनावत है। अरे यार, हम कौन खुशबू के बात करते हैं? एकर स्वाद, खुशबू, महक बढ़िया बा। अच्छा, अच्छा, हम सोचे भैया हमरे बिटिया के बात करते हो, वहू के नाम खुशबू है, एकदम बढ़िया बा, बहुत बढ़िया बनावत भैया, उहे तो बनावत घरे में, हम तो खाली लाद के ले आए थे, बेची थी। आहा, आहा, नामू, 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 नामू। भैया, और? और सब बढ़िया बा, अपन बतावा। अरे भैया, और का मतलब है, और देई तोहका? हाँ, सगौड़ा और चाही? अरे भैया, सगौड़ा तो और ना चाहे, लेकिन दुइ तीन पियाला तरी पियाई देते, थोड़ा मन साफ होइ जात है। ऐसा है भैया, अगर तरी पिए के होए ना तो चौराहे पे चले जाओ दूसरे, हाँ, हुआँ पानी ऐसे पियावत है। हमारे हियाँ मन मसाला बहुत महंगा वाला रहत है, काली तरी नहीं बेचे, ओरिजिनल माल बेची थी। अरे का हो बड़के पापा, का करत हो? अरे कुछ नहीं, ऐसे घूमे आए रहे बस, और का। आओ चली चली। कहाँ जात हो भैया, पैसा दे के जाओ। का बड़के पापा, अकेले अकेले? ऐसा है, तोर पेट खराब होइ जाए, तीत बहुत बा, सगौड़ा तै जिन खा, चल चैती के दुकान पे तोका समोसा खिया देबई। ना ना, हियाँ आए है तो सगौड़ा खाए के चलब। भैया एक प्लेट कुल्हड़े वाला लड़िको के देव। 20 रुपया का है। अरे यार, देबा का डेरवावत है। तोहार शकल देख के लगत नहीं कि तू पैसा दे पउबे, हाँ? तोहार औकात के हिसाब से हम बतावत है, और का, पहले बताई देत है, पैसा होए तो लेव, नहीं बाद में हियाँ पे बर्तन उर्तन धोवे के व्यवस्था नहीं भाई, ऑफर नहीं भैया, समझो कि नहीं? ले बचवा। नाऊ, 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 नाऊ। हाँ, हाँ। अरे, बड़के पापा, एक बोतल बिसलेरी ले लो। ए भैया, बाप दादा आजा पुरखा मर गएन इनारा कुआं का पानी पियत पियत, और हम लोग हैंड पाइप में पियत ही सरकरिवा में। आ तू आ यहाँ कल के पैदा, हराम के तो खाया सगौड़ा, और ऊपर से बिसलेरी, हाँ? ऐसा है, तोहार लोगन के कुआं हैंड पाइप में गुजर गवा, ओकर ज्ञान मत पेलो। हाँ, तीत बाटे, एक बोतल बिसलेरी ले लो फटाफट, हम कुछ नहीं जाने। ए भैया, पानी वानी नहीं रखे है, जग देव लौंडे के। ए भैया, आज केउ नहीं रहन, बस पानी बा नहीं, आगे चला जा चौराहे पे, वहाँ कहती नीमी के पेड़े तरे नल लगा बा, तू चलाए दे, लड़का पी ले। अरे यार, एक नंबर के चोंगे मनई यहाँ, जे बेचत है, हाँ, तीखा सामान खाए पिए वाला पानियो रखे रहत है, समझा? ए भैया, 50 रुपया देव और निकले, और का। 50 रुपया कैसे? अरे 30 रुपया तोहार, और 20 रुपया लड़का के। अच्छा, एक बात बताओ, ऑनलाइन लेबो कि कैश लेबो? अरे भैया, ऑनलाइन होए नहीं ले सके, मोबाइल नहीं बा, कैश दे दो। कैश में? कैश में कौन चाही? 500 के नोट देई कि 50 के नोट देई? ए भैया, 50 के नोट दे दे, बोहनी का टाइम है, छुट्टा नहीं बा। तो 50 का नोट नईकी वाली देई, पुरनकी वाली देई? अरे भैया, नईकिन वाली दे दे, पुरनकी वाली के साइज बड़ी बा। हाँ, परसे उरसे में आवत ना, फाट जात है। का फाट जात है? नोट। बड़के पापा, तू जवन समझा सही समझा। ले भैया, ले पकड़, आज के बाद तोरे दुकानी पे ना आउब। ए सुना भैया, दुकानी के धमकी जिन देव, हम केहू के बुलावे नहीं जाए। हमार माल इतना बढ़िया बना रहत ना, लोग खुदे भाग भाग आवत है। हाँ, हाँ हो, हाँ हो। देखा था लड़का खिया दे, प्राण निकला जात बा, पानी नहीं रखे हो। जो खरीदेगा हिम्मत से, वही खाएगा चिम्मत से। आइए, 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 सगौड़ा खाइए। घरे से भगौड़ा, खाइए सगौड़ा, आइए, आइए। अरे बाप रे, पुलिस वाला, पैसा छुपा ले, नहीं भाई मांगबो करे। ए सगौड़ा, लाइसेंस है? काहे का लाइसेंस साहेब? गाड़ी मोटर थोड़ी चलावत ही। अरे ये सगौड़ा बेचने का। साहेब, ये तो बम्बई वम्बई में होत है। हाँ, फूड वाला। हाँ, एंटी सेफ्टी फूड डिपार्टमेंट से बनवावे के पड़त है। गाँव में नहीं साहेब। तेरा सगौड़ा खा के पाँच आदमी बीमार हो गए। हाँ, छह आदमी अस्पताल में भर्ती हैं। हाँ, चल थाने चल। अरे साहब, आपो एक आध दो प्लेट खाए के देख लें। हाँ, कुछ ना होई। अबे, क्या समझता है? हाँ, साहेब, कुछ लई दे के मामला सलटाई दे, धंधा पानी है। अच्छा ठीक है, ठीक है, चल 1000 रुपया निकाल। 1000 रुपया तो नहीं साहेब, 20-25 रुपया लई लेतेन, हाँ, और धंधा करे देतेन। ठीक है, 500। 500 बहुत ज्यादा है साहेब, 30 रुपया लई लें। अरे चल 200। अरे नहीं साहेब, धंधा नहीं होत बा। चल 100 रुपया। साहेब, हमार मानो तो 20 रुपया लई लो, चले जाओ। बाबूलाल संगौड़ा वाले, तेरा दिन खराब चल रहा है, समझे? ये तेरा ठेलिया ठेलवा ना, सब हम अंदर करवा देंगे। हाँ, क्या समझता है बे? 20 रुपया? अभी थाने से गाड़ी भेजता हूँ। जो खाए वो भी पछताए, जो ना खाए वो भी पछताए। बाबूलाल का सगौड़ा, बाबूलाल का सगौड़ा।